आज तो बड़ी खुशी है। बाबू, हम नसबंदी डॉक्टर बन गए। ए बाबू, अरे हियाँ आवा यार। काव कहा? आउ बे यार, तू। आ गया बेटवा पढ़ के? हाँ बाबू, आइ गए। का बेटवा, कौन पढ़ाई पढ़त हा भाई कि जितना पैसा मांगे हम सब दिन, आज तक हमका ई नहीं बताया कौन पढ़ाई पढ़त है? अरे बाबूजी, हम डॉक्टरी के कोर्स करत ही। जौने दिन हम कौनो मुकाम हासिल कर लेबै, उही दिन हम तोहका बताउब। ठीक है बेटवा, ठीक है। बाबू, हम जौन पढ़ाई पढ़त ही ना, जान ला अपने देश जिला जवार में कहूँ पढ़े ना होए, और वो पढ़ाई जौने दिन हम अगर जान ला होइ जाबे ओहमा ना, जान ला पूरा मौजा में एकदम तहलका मची जाए। टाइम आए तोका हम बताउब पूरा साफ साफ कि कौन डॉक्टरी आटे। हाँ, वो डॉक्टरी जान ला लाउब जरूरी बहुत है, यही बिना ओका हम पढ़त ही। और जब भी हम होबे ओमा तो जान ला गाँवे से स्टार्ट रहे। हाँ। ठीक है बेटवा, भगवान करे जान थोड़ा तोहार भला हो और अच्छे से पढ़ाई हो बेटवा, जा खा पिया फिर कुछ बना हो तो। ठीक है बाबू, फिर हम जात ही खाना खाए, हाँ? चली खाई पी। खाए पिए, अब हमहू चली कुछ काम धाम देख लिया अपन। कुल्हरिया का जनी कहाँ धइ दिए हैं, कुछ समझ में नहीं आवत है मुझे। पड़ोसी धरे हैं लकड़िया न हो, ये लइके हम चीर ली का, अब जंगले में जाई, ये बढ़िया है लकड़िया। तो बैठिया ये है लकड़िया, अरे उकर गया है, कल भी बाल करी, क्या बताई, थक गए, चलते ही कल लइके घरे चीरब आराम से। इस डॉक्टरी के पढ़ाई में इतना काम मिल जात है, बतावा ले, जौन जमाना आइ है कि इंसान एक इंसान का नसबंदी करब चालू कइ दे हैं। कैसे लिखे हैं एकरे बारे में, देखा था? आदमी को प्रेम से फुसला के, पहले उसे बातों में उलझा के और कुछ लालच दे के उसे पहले दवाखाना में बुलाएं और उसके बाद एक धारदार हथियार से उसका पहले ऑपरेशन करें और नस काट दें। ज़्यादा दर्द तो नहीं होगा, पर थोड़ा सा चिल्लाएगा जरूर। बताओ, अरे आदमी के काटे तो चिल्लाइत हवे, एका तो सभे जानत ही, तो एमा कौन बड़ी बात ये है? और पूरी जीवन बच्चों को पैदा करने से छुटकारा मिल जाएगा। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? इसी तरह आदमी की नसबंदी की जाती है। और ध्यान मन से लगाकर इसे कोर्स पूरा करें और डॉक्टरी में महारत हासिल करें। हाँ, लड़कवा तो पढ़त है हमार। चली हमहू फिर सहेज दी लड़कवा का, बस कोचिंग जाए के बा। चली, देखी चली। का भैया, अबे तो तोहका कोचिंग जाए के बा, टाइम होइ गया है। हाँ बाबू, हम तो एकदम इसी करिए में जान ले एकदम डूब जात रहे, जान ले दिमाग खराब है, डॉक्टर तो कैसे भी बात करेंगे, ये चक्कर में हम भुलाई गए, करिए नहीं देखे। हाँ, ठीक है बाबू, फटाफट आपन जूता पहन के तैयार हो बैठे हैं और जाए के खातिर कोचिंग जाए, फटाफट चला जाए। लकड़ी के जरे है का बाबू? हाँ। चलो, बढ़िया है। चलते हैं बाबू। चलो। जा। चली, बहुत आज तो लेट होइ गयो हमका। जान ला आज मास्टर आज हमरे जान ला बहुत बढ़िया कहिहैं, इहे सहूरे कोयना है, मुँह लइके डॉक्टरी पढ़ गया। गोलमाल है भाई, पढ़ाई गोलमाल है। कि भुलाई गए। लेट होइ गयो आज हमका तो। छोटो हो बेकार है ज्यादा। सुनो, सुनो गाँव वाले, सरकारी योजना निकली है, जो कोई नसबंदी कराएगा उसे टीवी और पंखा इनाम में मिलेगा। जो नजदीकी सरकारी अस्पताल हो, उसमें जाके अपना नसबंदी करवा ले। अरे, नसबंदी चालू होइ गई। अरे भाग रे, भाग रे, भाग रे। चली हम अपने घर में बताइ दी। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? तो गाँव वाले, सरकार की नई योजना निकली है, जो कोई नसबंदी करवाएगा उसे टीवी और पंखा इनाम में दिया जाएगा और नजदीकी हॉस्पिटल में जाके अपना ऑपरेशन कर, नसबंदी करवा ले। इन्हन हैया गाड़न के भले नसबंदी होए, शादी कइ के ले अइहैं, कहिहैं कतौ पानी लाव रे, कतौ ई लाव रे, मारत रहिहैं। भले इनकन का जबरदस्ती घेर्रा घेर्रा नसबंदी करें, बहुत इन्हन पगलान है। इनका सबे के चाहे नसबंदी होए हुआँ, चाहे जौन होए, चली हम आपन काम करी। आज तो बड़ी खुशी है। बाबू, हम नसबंदी डॉक्टर बन गए। ए बाबू, अरे हियाँ आवा यार। काव कहा? आओ गया यार, तू काहे भागत आ? नसबंदी हम ना कराउब। कौन डॉक्टर आए के बाटे नसबंदी का है? अरे बाबू, कहूँ नसबंदी के डॉक्टर नहीं आए बा, हम खुदे नसबंदी के डॉक्टर बन गए। काव कहा? हाँ, और नया योजना आई है, पता चली कि नहीं तोका? अबे नहीं चली। अरे नसबंदी सरकार लागू करे है, सब आदमी के नस काटे के है। अरे नहीं। अरे तू सुनबे यार, तू तो कहा है बाद में काटा, पहले गाँव जाए के कुल पुकाए, मतलब सबका सहेज द्या, एक ही मीटिंग बटोरा हुआँ। ठीक बा। हाँ, बटोरा, हम कुछ बात करे के है दो चार ठे उसी करते, हाँ? ठीक बा। जा, जा, जा जल्दी, बुलाए के लेके आवा। हम तब कपड़ा लत्ता आपन उतार दी। बबुओ अबे हमरे नहीं आएन, इतनी दूरी आए तो गएन। का बाबू? हाँ। गउना में भेजे रहे, सबका सहेजा? अरे बस अब आइन जाता है, लाइन से सब वहीं लाग जाते, आ जाते। बैठा बाबू, बैठा, बैठ जा। आउते होंगे सब। हाँ, हाँ, आउते हैं। हाँ। चला, एक जने तो आई गए। बैठ भैया, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। अरे वो ऑपरेशन वाला है भैया, एपा बैठा, एपा। आ जाए दे सबका तो फिर बताई जौन है मतलब न्यूज। जय राम भैया, जय राम। बैठा, बैठा, बैठ जाओ, एक बैठ जा, पीछे बैठ जा, कौनो दिक्कत ना आया है, बैठ। राम राम हो पलटू, बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा भैया, बैठ। तो हाँ, कहत रहे पंचो हम ही। अरे यार, छितरुओ भाई आई गए ना, आओ, बैठा, जगह दे आओ। तो हम ही कहत है कि अरे यार, लाइन लग गया है, बैठा, बैठा। ये जान ले, देश विदेशों में आज तलक कबो नहीं भा कि इतना एक दाई कहे पर आदमी चला हुए राजी खुशी। तो भैया, अरे बात ये है कि सरकार नया योजना लागू करे है, आप सबका पता होए, तो नसबंदी अलाउड भया है और हम नसबंदी के डॉक्टर बन गया ही। तो हम सोचे काहे ना अपने गाँवे से मतलब शुरू करा जाए। हाँ? हाँ। ए डॉक्टर, तू ज्यादा बकचोदी जिन करा। हियाँ बोलाया है सबको नसबंदी करे का? तू जौन रामधनी, तू ज्यादा बोलत हा। झउआ भर गदेला पैदा कर के कुल बहा दे यार। सरकार ओके हर्जाना हर साल भरत है, का उ मुफ्त के आवत है? हाँ? सरकार लगाए है अलाउड जनसंख्या ताकि ना बढ़े, ठीक है? और ये डॉक्टर है, हम कौनो सफाई करनी, झाड़ू मारे वाला ना भाई। डॉक्टर साहब, जब नसबंदी चालू है, बहुत खुश है, ये सब होइ जाए, बहुत खुश है, हाँ? शाबाश, शाबाश। प्रदीप भाई, कहाँ पहला नंबर आया? अभी मजा आएगा ना भिड़ू। लेट जा। पहले चेकअप कर ली तोरे अंदर, मतलब करंट कितना चलता है इस समय पर। जान ले, नसबंदी के तोहार एकदम टाइम I गया है, मतलब जरूरी है तोहार। जौन ऊर्जा शरीर में चला था, ऊर्जा तोहार वहीं इस समय पे ज्यादा होती है, ओका डाउन करे बिना तोहार जान ले, जैसे बिजली में एक तार काटे के पड़त ना, वैसने मतलब तोहरो एक तार काट दे तो फ्यूज उड़ जाए, ठीक है? अरे डॉक्टर, करने से डॉक्टर बहुत पिराता है। अरे यार, चुप रहा यार, कुछ पिराए ना। एक दाई हम जहाँ काटे ना, तो पूरा रिलैक्स हो जाए। आस्ते से इसने पहुड़ा रहा शांति से। अबहीं तोका हम एकदम छुटकारा दिला दी थे, ठीक है? हो गया, देखा? कुछ नहीं भवा, तू फोकट में घबरात रहा। अब जान ले, एकदम मौजे मौज है, ना लड़का पढ़ावे के टेंशन और ना कोनो टेंशन, ठीक है? अब उठ के बैठ जा प्रेम से। कसो प्रदीप भाई, मजा आई? मजा तो आए भाई, विशेष ढंग से दर्द भा है, हम तो जीवन से छुटकारा पाई गए। ओ बेटा, मौज कर दी। हाँ, मौज कर दी, बेटा, वाह। नमस्कार भैया। अब चलते हैं। बिल्कुल, बिल्कुल। परेशान आपकी योजना बहुत सही थी। हाँ। अब चल रहे हैं। खुश तो है ना खुश एकदम? रहे एकदम। हाँ। भाई, बड़ों की आवाज आई, चला। चला जाओ भाई। अरे, बैठा जा भैया, अरे। अरे, बैठा जा यार।